झुरई, आज तो तू रहबो या तो हमहीं रहब, आज फैसला होई के रही आज। बहुत होई गन नौटंकी तोहार, सीधे समझाए तोहरे समझ में नाई आवत बा ना, आज फैसला होई के रही आज। हाँ, हाँ, तो होई, हम कोनो डराइब का केहू से, एकदम तैयार है हमहू, आओ। मने एक महीना समझावत समझावत हम परेशान होइ गएन कि गाय अपन वहर बांध लियो, आए हमरे मोहारे भग के जात है, लेकिन तोहरे समझ में नाई आवत बा। तो खूंटवा हम अपने मोहरवा तो गाड़े है, अब जाए खाली आवत बा, तो हमार कौन गलती बा? हम यही अपन खूंटा जहाँ बा वहीं रखब, हटाई बिल्कुल नाई। तुहें जौन करे के हो तौन तू कइ लियो। आज तुहें हटावे के परी खूंटा सोझे, नाई तो टेढ़े हटैबो तू। आज कतल होई के रही आज। ओए भोलोटन काका, औकात में बात किहो भाई, तू शायद हम्मे जनते हो नाई, हम गुंडन के साथे रही था, ऐसन मेर गोली मारब ना कि जान नाई पैबो के मार के चला गा है। का रे फुरगुद्दिया, तैं सारे हम्मे गोली मरबे, तोका तो उठा के यहीं पटक दियब, तैं छितराई जा कोहड़ा सारे। ए भोलोटन, औकात में बात किहो, हमरे दादा कुछ कहबो तो जान से हाथ धोए बैठबो, एका जान लिहो। का रे ढोरकुलिया, उ ललकारे है तो सारे खड़ा होइके हमार मुँह का देखत ही रे, मने हमरा लड़का हुअस। हाँ, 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 दादा, दादा, लाओ लठिया, लाओ सारे, मार दी गोड़वा टूट जा सारे के, पातर पातर ऐसे बस सीख देखा तो लो, मारी सारे दोनों गोड़वा टूट जा, लाओ, तलवरिया लाओ हमें तो। है ढोरकुल्ली, औकात में रहो, शांत रहो, ना अब पोल खोले के शुरू कर दिया ना, जौन मोटरसाइकिल लेके घूमत हो, तो बिल्कुल हेकड़ी बंद हो जाई तोहार। ओका छोड़ बप्पा, रहे दो, लड़िका है, का ओसे लड़त हो झूठ है। ढोरकुल्लिया, केस पोल खोले कहत बा रे तोरी? अरे बप्पा, कुछ नाहीं, वो वैसे मजाक करत बा, वो कुछ नाहीं। तू हर ध्यान दो, लड़ो, हर, काहे हर तू बतवात हो? तै सारे तो शुरुए से निकम्मा है, तोरे ऊपर हम कवन विश्वास भरोसा करी? झुरई देख लो, सोझे समझाइत बा, गाय हटाई लो भाई, नाहीं तो अब्बे हम कतल कइ देब यहीं। तो आओ ना, आओ, हमहू तैयार है, आओ। रुक जाओ, तू ऐसा नाहीं मनबो। आओ, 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 काहे रुक गए तू, आओ। रुक जाओ ससुर, नहीं का तोहार गटइया हम काट लीत बा आज। हो, रुको, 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 खबरदार जो मारपीट किहो एक्को दाईं तो। तलवार नीचे फेंको, फेंको फट से नीचे। का होइगा भुइलोटन, मने काहे कतल फौजदारी पर उतारू होइगा दोनों जने हो? झुरई, कवन मामला फंस गवा हो? काका देखत हो, इनका गाय रोज हमरे मुहारे पर लैटरिन कई के चली जात है, हम ओकर रोज सफाई थे, झाड़ू बहारू करी ओकर, हमार इहे काम रहि गवा थे। एक महीना से इन्हें समझाइत बा कि आपन खूंटा थोड़े गोत्ते कइ लियो, लेकिन ये कहत है हम नाई करब, जहाँ बाय वहीं रही, जौन तुहें करे के हो तौन तू कइ लियो। तो हमहू कहें आज फैसला होई के रही आज, या तो तुहीं रहबो या तो हमहीं रहब। कहो झुरई, मने ये थोड़े बात खातिर से मार कतल करे लाग्यो हो, अब सही में यह कुल रहि रहा का? हाँ, मने बताओ भइया, देखो, ये गोबरे खातिर मारपीट कइके कतल करे जात रहे दोनों जने। बताओ, ई हाल होइ गवा गाँव का दादा। तब काका, ई बताओ, हम अपने मुहारे पे गाड़े ही, कौन गलती बा हमार? अब जाए के इनके मुहारे पे कइ आवत बा, तो हमार कौन दोष बा? देखो झुरैया साहब, बुरा न मानो, वहाँ गलती तोहरे बाटे। जैसे भुइलोटन तो गाय भैंस पाले ना है जानवर, तो उनके वो गोबर काहे सफावे जाए, ई बताओ हमें। हाँ झुरई भइया, मने तोही एक दाईं सोचो, तोहरे मुहारे पे आए जानवर और गोबर कराए के चला जाए तो तोहें कैस लागी? मने काका, यह बतिया हमें नहीं एक महीना समझाइत बा, लेकिन इनके समझ में तनिको ना आवत है, तुरंते लड़े के लिए तैयार होइ जात हैं। देखो झुरैया, वहाँ तोहरे लगे दुई ऑप्शन बा, या तो तू लायक पाढ़ा लगाए लियो यहाँ, ताकि गाय तोहार यहाँ ना आए पावे, और पाढ़ा न लगाए पाओ तो खूंटा थोड़े उखाड़ के ओत्ते कइ लियो, ठीक है ना? अब भुइलोटन भइया, जैसे एक महीना झगड़ा चलत बा, तो एक्को दाईं सूचना हमरे लगे नाई पहुँचायो, नाई हम निपटाए दिए होइत, तब लगे निपटारा करवाए दिए होइत। अब सब लड़ाई बिना कवन जरूरी रहा तोहरे दोनों जने का, हाँ? अरे काका, हम कहन कह दिया, मान जइहें, मान जइहें, लेकिन ये नाई माने तो का करी हम? झुरई भइया, काका के बतिया कुछ समझ में आए, अब ना आए हो भाई तो पुलिस उलिस कहा बुलाई जाए, बस लाद के लई जाई, 10-20 हजार वहू के देबो, दो चार छह सोटा खाबो, तो अलगे समझ में आई जाई तोहरे। नाई काका, पुलिस उलिस ना बुलाओ, हम आपन व्यवस्था कर लीत बा, हम पाढ़ लगाए लीत बा, गाय बाहर नाई जाए पाई अब। हाँ, मने भइया, तनिका समझदारी से काम करे के चाही कि कुछ ऐसे छोट मोट बातें खातिर तलवार उठाए के लड़ाई कटाई लागो दोनों जने। ये कवन बात हुआ हो? अनपढ़ गवार वाला काम करत हो एकदम से दोनों जने। अरे पड़ोसी हो भइया, दोनों जने मिलजुल के हंसी खुशी रहे के चाही, सुखे दुखे कामे आवे के चाही, तो लड़ाई झगड़ा के कवन फायदा? पाढ़ लगाए दो, आराम से झगड़वे खतम हुई जाई। यह काम पहलवा कह दियो तो काहे लड़ाई झगड़ा हुआ? ठीक है काका, गलती होइगा, लगाए लेत बा हम।